मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, मैया मुझको सुहागन बनाए रखना। मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, मैया मुझको सुहागन बनाए रखना। करवा चौथ के दिने इहो एक ठो दहदरा लाग जात है, अखैया खाना बनावे वाला। चला 12 घंटा यही चूल्हा पर खाना बनावा, तब कब सजे बजे। गैस हुए तब बहिनी कहे लावा चट पट हाली हाली बनाई लिया। ई चूल्हा 1 घंटा फूंका, तब कहूँ जाए के बरे, तब एक एक चीज बने। एक चूल्हा पे केतना जल्दी हम खाना बनाई। अपना सब जनी त लागी हैं सजे बजे में, हमका बैठा दीन चूल्हिया में। चला दखिनहा तू चूल्हा झोंका। लहंगा वहंगा झारी झारी सब जनी तैयार होती हैं, हम ही अकेले चली रही ही पोई। दखिनाही, ए दखिनाही, यह आइ गई एक जनी। इनका तो और कुछ नहीं करावे के मन कहत कि लावा कराई ली। अरे दखिनाही, अबहीं खाना नहीं बने भाई। हाँ, हम कंप्यूटर होई गए है कि खट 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 कुल बनाई के धई दिया जीजी। मटका नहीं तो अपना कुछ कराई है ना कि लावा कराई दी। आए हैं पूछे, बने नाय भई अबहीं खानवा। खाली हाथी ऐसे देइहैं बायन के बहिनी, करतब नाय ना एक्का पैसा के। देवरान ना कई के दिए तो मुँह दाना ना लागे। सबेरे से वह खाली साज बाज में लागी हैं। एक ठो लोखे के लहंगा का खरीद लिए हैं, वह टोला भर मा लइ जा लइ जाए देखावती हैं। हे बहिनी हमार लहंगवा देखा, हे बहिनी हमार लहंगवा देखा। ए मनई तो छुट्टी नाय ना कि जाए के आपन ब्लाउजवा चेक कइ ली, सही बा कि नाय सही बा। के सरे दखिनाही, काहे के मुँह बनाए के बैठी है? मारे खुशी में जीजी, मारे खुशी में। हाँ? अरे दखिनाही, खुशी तो हइये बा आज। आखिर आज करवा चौथ ही हुए, हमरे मारे खुशी के भई बा आज। राम दे हमार तो खुशी नाया माती बाय। अच्छा जीजी, आपन साज बाज बैठाइ लिहे हुआ, तब अब थोड़ी देर चूल्हवा देखा, जाई हमहू आपन सर सामान चेक कइ ली, काव बाय काव नाय। अरे नाही रे दखिनाही, हमें मौका नाय ना चूल्हा उल्हा देखे। अबहीं हम अपने चुरिया का सेट नाय भिराए है, नाय अबहीं लहंगा महके डुअरी डाए है, नाय अबहीं अलता घोरे है। जाई अलता वलता घोर घार के धई दी। जब कुछ करवाइन का नाय रहा रसोइया में तुमका जीजी, त का करे आई हू हमार मुँह देखे? अरे नाही रे दखिनाही, आए रहन तही से ही बतावे ना कि आज करवा चौथ ही हुए, तब आज सब जनी बटुरा जाए इकट्ठा, और खूब बढ़िया मस्त नाच गाना हुए। ये भीतरिये में नाचत नाचत हमारी नानी माई याद आइ गए हैं, काहे का और नाचब। क्या सरे दखिनाही, हरदम हरदम त काहे मुँह बनाई लिया थी? कहा था जीजी, हमार देह ना जारा बताई दिया था। हाँ, भिरौखा से यही चूल्ही में भिरानी है, एक्को जनी ना आए कहे कि लावा जाए के कुछ कराई ली। अरे दखिनाही, समझा थई, तोर बतिया समझा थई, मुला का करी? हम कहन कि अब्बे दूसरी दुनिया करवा चौथिया मनावे के बा, तो अब्बे गोबरा पानी ना कई पाए रहब, तो उहो दिक्कत होई जाए। हम बैठी ना रहन बहिनी, इतना रिसिया ना। गएन हो देखा लपक के दुई बोझ घास काट के लायन, ओका नेसु हम बालेन, भैंस बहरियायन, ललकी का गोबर भर भर दिहन, गोबर बहाई। हो देखा वतना बड़ा दुआर, पूरा दुआर लीपेन, दलान लीपेन, आगे घर लीपेन, चार बाल्टी पानी ढोए ढोए लइके गएन, हमहू ललकी छत धोयन। अब्बे ना छत धोए होई त कहाँ पूजवा करत? तू जानत यहाँ हम बैठी है, बैठी ना है बहिनी, जवन तू गलुक्का फुलाए ली हो। तू तो खाली यही चूल्ही में बैठे बैठे बनावती यहाँ, यही में तू दबाई गई। बहरे निकर के देखा कितनी तैयारी करे है हमहू ललकी। पूरा घर वर लीप पुअत के एकदम रंग पेंट के एकदम चकाचक कई देहे है। झालर वालर लगाए के एकदम सजाए देहे है। अना विश्वास होए तोहरे छत पर चली जाए, बढ़िया जुगनाही बत्ती, झालर कुल हमहू ललकी लगाए देहे है। फुराए हो जीजी। और का तू जानत ये हमरे सब बैठी है, बैठी ना है। गए रहन तिल चट्टे बाबा के पेड़वा मा से चमेली के फूल तूरी लाए रहन एक डलरी। गजरा वजरा बनाई लेहे है तीनों जनी की ताई। फुराए हो जीजी। और का तू जानत यहाँ हम बैठी है? बस तू खाना बनाई के निमुका आ झटपट नहाए धोए के रेडी होई जा। चल थाई हमहू तैयार हो। अरे जीजी, तब तो बहुत बढ़िया बाटे। हम तो कही अब्बे खाना बनाई के और तैयारी करे के पड़ी। कुछ नाई रे दखिनाही, अब कौनो तैयारी नाई करे के बा, बस तक आपन मेकअप वेकअप कई के लहंगा वहंगा पहिर के रेडी होई। त कहो जीजी, गनवा बजनवा कैसे होए? ढोलिया मांगे है? टेढ़ा काकी के ढोलिया मांगी लावे के रहा तू। अरे बहिनी, टेढ़ा काकी के हाल ही ना पूछा, जैसे उनका नौआ बा टेढ़ा, वैसे मैं टेढ़ी है। कहन कि काकी ढोलिया दे दिया, अब्बे गाना बजाना होए हमरे दुआरे, वहीं सब जनी आई, वहीं पूजा पाठ करा जाए। राम धे दखिनाही, जाओ कहा बुढ़िया पसीजी हुए। कहती रही जेका गावे बजावे खोए हमरे दुआरी आवे। अरे बहिनी, टेढ़ा काकी को ऐसे ना जान, जब केहू के मैं ढोल दिया थी एक राती के ताए, त 30 रुपया लिया थी। अरे अरे मोरी मैया, तब का बहिनी? तब का होए जीजी? तब का होए रे दखिनही, बिना ढोलिया के नाच गाना होए? नाही जीजी, बिना नाच गाना का कहाँ नीक लागे? हाँ रे दखिनही, उहई तो। आखिर पूजा पाठ करे के बाद एतना जनी बटुरी रहत ही, सब जनी नाच गाना करे बढ़िया मिलजुल के, तो तिनची नीक लागत है। हाँ जीजी, सही कहती है। आजकाल तो हम देखी थी बहुत जनी अपने अपने घरे पूज लई है करवा माई का, तब के छते पे चली जइहैं अकेले अकेले, अपने मनसेधू का मुँह देख लइहैं चलनी में, और वही लागे पूजा पाठ कई के कहानी खतम। ये सब भूखा रहे कवन फायदा बहिनी? आखिर साल भर पे आवत है एक दाईं करवा चौथ, त चार छह जनी बटुराए, बढ़िया बैठे उठे, नाच गाना हुए। अब हे जीजी, वही में देखे के मिली जात है कि के काव काव पहिरे बाय। हाँ रे दखिनाही, उहई तौ। हे जीजी, ना हुए त चला टेढ़े काकी खिया हुए गाना बजाना। हाँ, अब काव करा जाए, चला जाए फिर वनही खिया। अच्छा ठीक है बा जीजी, हम हाली हाली खाना वाना धई के ढाक तू अब के, आ जात है रेडी हुआ। आ जा तू जल्दी लहंगा वहंगा पहिरा, नहीं सबले ज्यादा देर तू ही लगावत है। अरे नाही रे दखिनाही, ललकी तैयार होती बे, अब्बे जात है कह दिया बाबा का लहंगा पहिराए दे। तब फिर जा जीजी, यही लागे जा, हमें तैयार हुए में ना देरी लागे, तोहरे ज्यादा झंझट बाय। अच्छा ठीक है बा, हम जात है और झटपट तू तैयार हो जाए। बिना लहंगा के करवा चौथ अच्छा नहीं लगता। ये बिंदिया चूड़ी कंगन अच्छा नहीं लगता। ओ बिना लहंगा के करवा चौथ अच्छा नहीं लगता। जाए हमार जीजी, ई एकदम कलाकार है। चली बहिनी, हमहू झटपट तैयार होइ जाई। आज सब जनी बटुरी हैं, अब आज खूब बढ़िया तगड़ा मेकअप करे के बा। जौने जे देखे उ देखते रह जाए। अरे बहिनी, हमरे पड़ोसिन जवनिया है, वही तो लखतिन रहथिन कि दखिनाही काव पहिरे बा, कवन कवन साड़ी पहिरे बा, कवन कवन जेवर पहिरे बा। बहिनी, आज बढ़िया झक्कास लहंगा पहिरब और देखाउब। हाँ, जौने देख देख जरी जरी जाए। एक एक जनी के आज भूज जाओ बहिनी, भूज। आपन सबका सिंगार देखाए देखाए। ओ बिना लहंगा कई करवा चौथ अच्छा नहीं लगता। जरा जाए हमहू जीजी वाला गवनैया गावे लागेन। का करी बहिनी, मकवा वही लहंगावा में लाग बाय। हाँ? गाओ गौरी मंगल गीत, आज करवा चौथ है। हो गाओ गौरी मंगल गीत, आज करवा चौथ है। जानी मम्मा, कहन टेढ़ा काकी से कि काकी ढोलिया दई दी। अपन यही हमरे दुआरे प्रोग्राम रहे। मुला जब कहा टेढ़ा काकी सुने हुए। अरे उ टेढ़ी भतार काटी आज कह हुए। उ बिना मतलब का एक ठो सुई नाई केहू का दिया थी, त तुमका ढोली दई दे। ओकर सरी जाए, चाहे फूट फाट के बहि जाए, मुला केहू का दिया थी नाई कुछ। चला हुए अम्मा, कौनो बात ही नाई ना, चला वनही के घरा पूजी पाजी लिया जाए। यही बहाना कम से कम उनके पतोहियन का देखा त जाए कि काव काव पहिरे हैं। बहुत बहकती रही। अरे बहिनी, अपने पतोहुन के बड़ाई करे लागत हिन त उनका मुँह नाई पिरात। ऊ हकाई हाका थी बहिनी कि कौआ हकनी फेल बा उनके आज। हाँ? हिया अम्मा, चलते चलत एका ठू सोहरवै गौतू। हाँ अम्मा, आ ये से जमत नाई ना, एतना सज बज के एकदम सुने सराय चलती है। और का अम्मा, भूखी पियासी है, कम से कम एक ठू सोहरवै गौतू तब। कहवा से आवेला करौआ, करौआ बड़ा सुंदर, करौआ बड़ा सुंदर हो। हे सखी, कहवा से आवेली चुनरिया, चुनरिया लागी झालरी हो। हे सखी, कहवा से आवेली चुनरिया, चुनरिया लागी झालरी हो। कहवा से आवेला करौआ, करौआ बड़ा सुंदर, करौआ। सखिया पियावा जे दिहले सेनुरवा, सेनुरवा बड़ा सुंदर।